का हो चचा, का हाल है? ठीक है बेटवा, और कहाँ चल दिहो? कहीं नहीं चचा, जात रहन खाद लावे। का बात है बच्चा, सबेरे न सबेरे? लागत है तोर मौसी आवे वाली है का? यार चचा, सबेरे सबेरे पूरी जर के राख कर दियो, हम रुकबे न करबे, हटो। आजकल के आँट झाँट लड़कियो देख, जरा से मौसी का पूछ ली, मैं जैसे लाही कर ऐंठत है। मगर कुछ भी कहा भैया, हाँ, बड़ी टेंशन है। अबे साले। अरे यार, वो लड़कवा के देख ले, खदिया खमाहू के जरूरत है, ई सब लड़का हमका बर्बाद करके रख दे। यार फलाने, अब जल्दी से खवा दो, हमसे बर्दाश्त नहीं होता। अब कतना के सरियो खतम हो जाई भैया, ये रगड़ रगड़त। एक बात कही भैया। हाँ, कहो जल्दी। जौन रगड़े में मजा आवत है ना, वो सुहरावे में नहीं मजा आवत है। अच्छा। खैर हो यार, तुम बड़े मुरहे आदमी। लाओ खिलाओ अच्छा फट से। लिया, बन गए। लाओ। अच्छा आवा है कि नहीं? यार फलाने, बुरा न माने यार, चूना ज्यादा डाल दो, काट रहा अंदर है। अरे यार, जब काटी तब भाई। कोई के फोन है क्या? यार बापा हमरे बड़े पनौती आदमी हैं। का भा? जब अतनी देर से देखो तुम मलत रहो का मार, तब नहीं फोन कर पाए। अब जैसे धरेन मुँह में तैसे फोन कर देने, और ना उठे बच्चा बांस कर रहे हैं गान में हमरे। उठाओ फिर। रुका, अगर ठोंकी पहले नहीं बप्पा, हमरे जाए नहीं है तुरंत। थू, थू। मूड समुच्चा खराब हो गया। हेलो, हाँ ठीक है, आई थे। अरे यार, खाद लावे जाए के यार, बप्पा बताए नमा। चलियो? चलो। चलो, चली। ई नई नई टेक्नोलॉजिया, साला शीशा क जरूरत ही ना परत है। अब हमें लागत है कि लौंडवा के मौसी के सेट कर लेबे। एकदम से लागित है अब शाहरुख खान, तब भाई तो सेटे हुई हैं। जल्दी जल्दी चली यार, लेके आई खाद फट से। अरे यार, लेकिन हमरे बाबू तो खाद ले आए रहे यार। तो का भवा यार, हमरे से थोड़ा चले चलो। नहीं यार, तुम जाओ ले आओ यार, तुम्हें बाबू जानते हो कौन मेर के हैं। अरे बाबू कौन मेर के है, चलना तुमका हमरे साथ है, चलो चली। नहीं यार, सवेरे चना खा लीन है ना, वो पेटवा गुड़गुड़ करत है यार। हाँ साले बोले झूठ, हमरे साथे साले बैठ के काली चाय पियो सादी सादी। नहीं यार, बात समझो यार। अच्छा समझ गई, साले चोरी से खायो तुम, आए चोरी से खायो, गद्दारी करियो। अरे यार, लाग गया यार, चाय पे। अरे चले, हम जानत रही साले तुम गद्दारी करियो, तुम गद्दार हो सारे। ना जा साले, अकेले न जाबे लेके आउबे। पप्पा लाओ जल्दी पैसा दो, लेके आई फट से। घूम ले बेटा, अरे बेटी खोट, साले घुड़मुहा। अरे जा, हुआँ पैसा धरा है। पैसा दियो, हुआँ? हाँ, हाँ, हुआँ धरा है। हुआँ, लेकिन कहाँ? तेरी माँ का। ये तो बताई तो नहीं, चप्पल उठावत है, पता नहीं कहाँ रखे हुआँ। साला कौनो काम के नहीं है। तो फिर हम कहाँ रही? अच्छा, मौसी। मूड खराब कर दीने। ई फोन दीने हमका, ई फोन। साले में हमका इनमा मालूम ही नहीं कि कौन बटन से साला बत्ती जली। एक तो अंधेरे में साला कुछ दिखाई नहीं पड़े थे, एक तो उल्टा सीधा बतावत है। हुआँ, हुआँ पता नहीं कहाँ पैसा रखे हैं, खराब करेंगे। ये अब बच गा। पापा, हमार फोन हमका दे दो। तो का सारे जौन काम बता रहे हो, काम करके आए? हुआँ अंधेरे कोठरी में तुम्हरे न एको बल्ब है, न दियारी कहीं जले। और ई बटन वाला फोन ससुरा हमका दे देवे, हमका कुछ पता नहीं कि इनमा कौने बटन से कौन बत्ती जली। अच्छा, तो हमका सिखाई है, मानी तो टच चलाई है, कीपैड ना चलाई है। अरे दबावे सीख, दबावे। हम दबावे वावे ना सकबे, हमका टच करे में मजा आवत, हम अरे दबावे न सीखिए तो कैसे आगे काम चले? हम नहीं जानी, हमका वही चाहिए, हमका वही चाहिए तो जानी। अरे जा सारे, तो जौन काम भेजा रहा, का चक्कर तो। अरे इमा अंधेरे में दिखाई नहीं पड़ती, बत्ती उत्ती हम नहीं जला पाई थी माँ। अरे तो हमसे मुँहजोरी करत है, तो ऐसे बताए, हुआँ जहाँ पहुड़ी तो हुआँ तो धरा हुए। अभी तक बताया ना? अरे जा सारे ने फुआ तीन लगा लिए हम अब गए। हम जाने तुम्हरे मन में कुछ ना कुछ खुराफात चल रहा है, तब्बे आज सुबह से तुम्हारी दाढ़ी बन रही है। करो, बताई तुमका अब। ई लौंडा हमार दाढ़ी बने न दे, अब पता नहीं कब ओके मौसी आ जाए, ये कोनो पता नहीं है। अब्बे बताई दिन के दाढ़ी बनवाई थे। मोबाइल हमार ले गए ना। पप्पा, पैसा मिल गा, मिल गा पैसा। का बात है सारे, हैं? पीछे से आग डरवावत है। अरे मिल गया तो बताओ कि हाँ पैसा मिल गया, हैं? जा सारे खाद लेके आओ। तू? पप्पा, हम जानबूझ के नहीं किया। तेरी। आई, आई, अरे दादा रे, अरे मैया रे, सरवा। कसम से कह रहे हैं सरवा, अगर बाप ना होते हमार ना, तो वह बसवा वही लागे निकाल के सिगरेट में फूंक दी भक्सी। आज ससुर ई दर्द उनके होत होते। कसम से कह रहे हैं, बहुत पिरात है। लागत सरवा हमका पैदरे जाए के पड़ जाई। अब का करी, सारी खेती करे हैं तो जाइन के पड़ी। चल भैया, आई, ओ मैया रे, अरे दादा, बहुत दुखात है हो। अरे दादा रे, का बता दी भैया, चार कदम दूर साला चार कोस लागत है। अरे दादा, ये ससुरी खड़ी कर दी। परेशान है, तो कल से दौड़त दौड़त। खड़ जा। तो भूखो लाग गया यार। का हो भैया, हियाँ तुम का कर रहे हो? अरे यार, यूरिया आने आइन रहा है। हाँ, तो फिर हियाँ का कर रहे हो? ये नहीं यूरिया। हाँ, ये नहीं। काल से परेशान हम, कल आइन, आज आइन। हाँ, ये नहीं कि का मतलब है? खत्म हो गया। ये दादा रे, ये यूरिया के चक्कर में गाड़ी में बास होइगा। तो फिर यहाँ का कर रहे हो, गाड़ मारा रहे हो? चलो घर, चलो, चलो। ये रे। अरे, तो का सारे खाद आने के टाइम भेजा रहा है, हैं? का हुआ? नहीं मिला और का? नहीं मिला? हाँ, खत्म मतलब खाद। भाई बहन, का हुआ, खत्म हो गए? का हुआ, चीनी शक्कर आ, कोनो घोर के पी गवा का? चीनी शक्कर ना, अब खत्म हो गया तो खत्म हो गया, हम का करी? और ये सारे बुढ़वा बाप का चूतिया बनाई है कि मतलब तो गए नहीं है। अरे गइन ना हम हुआँ तक। अब जब पूछेन हुआँ बताइन खाद खत्म, फलाने के लौंडा रहा हुआँ पर। कि मतलब चूतिया समझे ना हम, चूतिया है कि ना बुढ़ाए गइन तो? चूतिया समझे नहीं, चूतिया हो तुम, हो चूतिया। ये सारे हम चूतिया हो गए। अरे फोन तो दो तुम, हम न्यूज़ दिखा दे, तुमका प्रूफ दे देन। अरे सारे, तो हम तो एका तो जानी नहीं, फोन के चक्कर में तो गए नहीं है। ले फोन सारे, ले पकड़, ले। लाओ, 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 तुमका अब्बे हम दिखाई थे। हाँ, हाँ, दिखाओ। अब मैं पासवर्ड का चेंज कर दूं? लगाओ, फोनवा लगाओ, फिंगरवा लगाओ। पूरी छिनरवन वाली पासवर्ड डाले हो तुम। का चलावत है रे? अरे दिखा दी तुमका, न्यूज़ दिखाई थे। देखो। यूरिया की कमी से किसानों का धान का फसल बहुत ज्यादा प्रभावित हो रहा है। सुन लियो अपनी आँखी से, कृषि विभाग ने इस वर्ष यूरिया का 17,000 मीट्रिक टन यकीन भवा? जिले के लिए यकीन। अब हौ तुम चूतिया, हम बता रहे हैं तुमका चूतिया। अरे बेटा भाई, तो 15 बीघा जो धनवा लगन का हुए फिर? नास होए, नास होए। और जाओ, और दो चार जने के लिए वो। तो सारे, अब मेरा तो भूखे मर जावा जाए। तुमका बुढ़ऊ भूखे के मारे डारत है। ये तो सारे का खेतवा बेच डरी है। अरे ये हमेशा एकदम लड़चट्टन वाली बात, जब मुंह खोलियो तब एकदम बकलोलन वाली बात है। खेत बेचे कब कहा हम? अरे तो कौनो प्लान कोनो बताओ फिर। हमरे पास एकदम फाड़ू आइडिया है, सुनना हो तो बताओ। हाँ, हाँ, बताओ। थोड़ा दूर हट जा, भसर भसर मुंह खोलत, तंबाकू संबाकू खावा करे तो हमको कैंसर सैंसर कर दे हैं। ये सारे। सुन लियो, हमरो सुन लियो, हमरो सुन लियो। जो खदिया बेचत है, हाँ। वाके हम सुना साले के 50 बीघा खेती है। हाँ। और कहूँ ना कहूँ सार रखे जरूर होई अपने हिस्सा के। हाँ। तो एक काम करा जाए, आज रातिन चली और कहूँ ना कहूँ के लौंडा बोत मिल जाए, बस धर लीन जाए सारे। अरे सारे, अरे रतिया में कौन खाद बोत? उल्लू उल्लू हचका रे, हैं? अरे दिन में खाद साथ बोआ जात है। दिन में? तो? दिन में चोरइहो? अरे अपने साथ साथ ससुर हमरे हो गया, ठिया बांस और डरवा दे। और दिन में चोरइहो। अरे राती के मतलब भवा हमार कि सांझे का, हाँ। सांझे के चोरवा जाई, जब सूरजवा थोड़ा सा डाउन हो जाई, तब कुछ बहुत कम दिखाए लगे। अरे दिन दहाड़े चोरइहो तुम, बांस डरवा दे पकड़ के तुम। सारे परेशान हो, ओ बांस। अरे, तेरे डर लगा सारे। अरे, अगवा हम चलब, हम। अच्छा, तू। हाँ। अब अरे, डर ही लागत है। अरे यार, हम रहियो एकदम बकलोल है। ई दिन के जमाने में तुमका खाद की चोरी कोई पुलिस धरी? पुलिस ना ले जाई बप्पा, हम नहीं। अरे हमसे बड़ा फ्रॉड कौन है? तुम चलो तो। चल, अच्छा, चल। हाँ। चल। अरे अब वही नहीं, सांझे के चला जाए, शाम जाओ। हाँ। शाम का। ठीक। जो ले पानी वानी ले आई। हाँ। अरे क्या काम कर ले? वाह देखो, वाह देखो, जल्दी आओ, जल्दी आओ। वाह देखो ससुरा, वो आवत है। वाह देखो, बोरी है भाई, भारी एकदम नौखल रखी है। जल्दी आओ, आराम से आओ, आराम से आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। अरे तोरी माई का। अरे ये तो पता नहीं। चुप, चुप, सारे बुढ़वा, चुप, चुप। आवाज बहुत नहीं, भरवा ना निकले। सनसनाए ना, नहीं, ये चौप दे, खाद वाद ना मिली, समोसा खेत ना सजू। ए बुढ़ऊ, धीरे धीरे आयो, जरो सनी आवाज ना होए, तुम्हार चप्पल एक तो और फटर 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 करे। अब बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। चुप रहो, चुप रहो, इधर जैसे घूमी तैसे, उठो, उठो, घूंगा, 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 बुढ़वा, जल्दी आओ, मैं गेम आप ही देगा, कहीं मरवाई, खदिया ना ले जावाई, खेतवा नाश हो जाई। जब, जब, जब। सरवा बार बार इधर ही घूम जात है। घूमगा, घूमगा, ए बुढ़वा, उठाओ, उठाओ जल्दी से, जल्दी से उठाओ। अरे बड़ा भारी है, उठाओ रे, उठाओ, उठाओ। अरे खोपड़ी में लादो, हमरे ऊपर कहाँ लदाए दे रहे हो? भागो, लेके चलो, पीछे पकड़े। हाँ। अरे बुढ़ापी मेरा मार रही है, कहाँ रे? अरे ज्यादा चिल्लाओ ना, अरे, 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 अरे। जल्दी उठो, जल्दी, जौन रत्ती खदिया मिली है, जरूर चले जाए। अरे उठाओ सारे तो जल्दी। भाग। हाँ, अब्बे हम ठीक है, पकड़ लिया। जल्दी चलो, ये सारे, जल्दी चलो, पकड़ लिया। चली भैया, बोई नहीं तो आज ऐसे रात हो जाई। लेकिन यार, थोड़ा और यूरिया ले आई तो बोई। हैं? अब बोरियो कहाँ चली गई बे? ओ भैया, ओए! ओ भैया, अरे यार भाई, खेतवा में खदवा नहीं भरा है। ओ बुड्ढा, तेरी बोरी, तेरी बोरी।